दूर से बात करो, नजदीक के ना, दूर दूर से बात करो। हम जानी थे तू सब का धरे हो। तू मोबाइल देखा दे दोनों जने। नहीं, का धरे का? तू खाली दोनों जने मोबाइल दिखाई दो। मोबाइल तू दो। मोबाइल तो ना दे पाए। काहे ना दे? ना दे पाए मोबाइल। हम लोग पुलिस का तुरंत इन्फॉर्मेशन करें। भैया रे, 2 घंटा होइ गवा है। और क्या जानी क्या हुआ, और 2 घंटा से हुए हुए झलिए के नीचे बैठा है। और हम 2 घंटा पहले अन्ना जानते हो, आम तूरा अन्ना। हाँ, हाँ। और तब 2 घंटा से अंदाजित है, 2 घंटा होइगा, सब बैठा है। और क्या जानी का फोन में बतुआत है, और बिटिया के नाव लेता, क्या जानी कौन बिटिया के नाव। आए, और ओकरे बाद में चक्कू धरे हैं। और सब देखे आन है, चलो पहले उन्हें अंजादी, उनसे बात करो, क्या जानी का करे आए हुए वे सब है। हाँ, चलो। चलो, चल के देखा जाए, क्या जाने का साथ में। हाँ, चलो आओ, आओ। चलो आओ। आओ, देखा जाए। आओ। और देखा जाए। या जानो, या नहीं सबे हुए भैया, या हिये है, या। ये सब हुए? हाँ, ये नहीं हुए सबे। हिये, पहले आओ सबे भैया। पहले, पहले आओ, झाली में से पहले आओ। भैया, का करते हो भैया तू सबे? अरे, हम कुछ करी थे, तुमसे कोनो मतलब भैया? हाँ? कुछ करी थे, तू सब कहाँ से आया? तोरा आकर का बोलते हो? हम कहूँ से आन हो, तुमसे कोनो मतलब? मतलब? हाँ। बहुत मतलब है। तुम्हारे गाँव इलाका में आए हो, का करे आए हो, कौन काम है? पहले ही बताओ, तू ये झाली में का करत हो? अरे, हम कुछ भी करी थे भैया, हम बतवाई थे कहूँ। बतवा तो बतवा, तो ना साफ साफ बता दो, ना तो अब्बे पुलिस के पास फोन करब, तुरंत आ जाए पुलिस। चार ठो पिछवाड़े पर चार ठो लगाई। पुलिस का कहाँ नाव लेत हो इनमें? काहे ले ली? काहे ले ली? तू का करत हो? अरे, हम सब आना ऐसे घूमे आए ना। तो झलिया घूमे आए रहा? ना, पर आम बीने आए ना। आम बीने आए रहा? हाँ। आम बीने झलिया में खड़ा के नानी का बतवा तो आम बीने आए रहा? चुप रहा विवेक, क्या ना, हम वही बीने आए रहा। मोबाइल ले इनका देखो तो तनी। हाँ, पहले ही मोबाइल लाओ। ये काहे दी यार? मोबाइल लाओ, मोबाइल लाओ। मोबाइल लाओ। मोबाइल काहे दी? तब भैया तनों में लगाए, तू लोग का करत रहो? अरे हम कोई से बतवा दे, घर द्वार कोई से मिलाए रहे। अच्छा, तो ये तहार कौन घर द्वार है? झलिया में कौन घर द्वार है तहार? अरे झलिया में ना, हम अपने रिश्तेदारी में फोन मिलाए रहे। नाम बताओ अपने रिश्तेदारी। रिश्तेदारी में फोन मिलाए रहे। हाँ, तो रिश्तेदारी नाम बताओ, कहिया तू कहाँ से आए हो, ये बताओ पहले। बलरामपुर फोन मिलाए रहे। आए? बलरामपुर फोन मिलाए रहे। ये बताओ तू पहले कहाँ से आए हो है? हमारे तहार नातेदारी से मतलब है। हम जात रहन। अच्छा, हाँ, तो रड़िया हुआ है, 2 फुट दूर है, कहाँ जात रहे हो? अब हम पेड़ देखा तो हम चला आवा इधर। अच्छा, तो झलिया में चला आए, 2 घंटा होइगा, मैं चूतिया तो बनाओ ना। 2 घंटा हो जाए, चाहे 3 घंटा हो जाए, हम भैया अब्बे चला जाबे। काहे? अरे तू बताओ कौन काम से आए हो हियाँ? अरे हम जात रहे, हमारा काम अलग है भैया, हम यहाँ रुक गए नहीं, थोड़ा काम है। बताओ, तू मोबाइलिया देबो? मोबाइलिया काहे तू लेबो हो? तू दोनों जने मोबाइलिया काहे नहीं देत? ना देबो मोबाइलिया हो। मोबाइल ना दे। ए! हाँ। कैमरा पर हाथ ना लगाओ, कैमरा ऐसे बनी। बंद कर। इलाका वायरल हो जाई। वायरल का हो जाई? वायरल होई, वायरल। लो पहले। अब बंद का हो, बंद हो, नजदीक के ना, दूर दूर से बात करो। हम जानी थे तू सब का धरे हो। तू मोबाइल देखा दो दोनों जने। नहीं, का धरे का? तू खाली दोनों जने मोबाइल दिखाई दो। मोबाइल तू दो। मोबाइल तो ना दे पाए। काहे ना देबो? ना दे पाए मोबाइल। हम लोग पुलिस का तुरंत इन्फॉर्मेशन तो तू पुलिस का काहे फोन कर? पुलिस का बुलाए और तुरंत चार ठो डंडा पिछवाड़े पर परी सब उगल देबो। कुछ ना, हम वैसे आए ना, ऐसे बैठा रहे, वैसे आए ना बैठा रहे। तो ये झाली में, तू ये झाली में यहाँ वैसे आया रहा? हाँ, वैसे बैठा अरे झाली में बैठा रहे, बस सांप फेटारा बाघ नहीं तो कुछ खाई ले, तो इल्जाम केकरे ऊपर आई? तू बताओ तो हम कहूँ बलरामपुर फोन लगाए रहन, कहूँ बताओ तो गोंडा लगाए रहन, कहूँ बताओ तो बहराइच लगाए रहन। जरूरी रहा, हम फोन लगाए रहन। तो जरूरी रहा तो झलिया में आए, जरूरी रहा। जिम्मेदार क्या हुए? अब तू लोग कहूँ से आए हुए, बस कुछ होए हो आ जाता, क्या जिम्मेदार हुए? अरे जिम्मेदार का, जिम्मेदार तो हम अपने हन। अरे तू लोग ठहर जाबो लुक्खा। लुक्खा का? फंसब हम लोग। पहले ये मने ई बताओ, हाँ। ऐसी बगलिया वा भुतही ताल है, वा देखो, ऐसी बगलिया भुतही ताल है। ताल है कि कुआं है? बेड़िया की, अरे, हाँ। ऐसी भुतहवा तलवा कुआं है बेड़ियो। अब्बे तुहे कोई बा, ई भुतहवा आ जाए, पकड़ मार डारत ऐठिना, तो क्या जिम्मेदार हुआ? हम जानी थे हमरे देह में बल है, हम लड़ लेबे बस। तू लड़ लेबो? हाँ, हम सब लड़ लेबे। पहले ही बताओ, तू कहाँ से आयो है? अतरा चीज ही बताए जो, ना तो अब्बे हमार तहार, अब्बे हमार तहार हो जाए। ए, कैमरा बंद करो, कैमरा बंद करो, कैमरा बंद करो, बंद करो, कैमरा। तू पहले बताओ, अपन मोबाइल दिखाओ। कैमरा से, कैमरा के लग हाथ ना लगायो, ना तो अब्बे तुरंत आ जाए। बंद करो, ए, कैमरा बंद करो, बंद करो, बंद करो। पीछे। दूर, दूर से बात करो, दूर से पहले दूर से बात करो, हाँ, दूर रहो, के जानी का धरे हो, के जानी खाए पिए का हो, तू के जानी का गंधा तो झचका तो पहले दूर से बात करो। हाँ, दूर से हम बात करी। के जानी कहाँ के हुआ? हम चाहे जहाँ बतवाते ना, तू पहले अपन खाली हमें कुछ ना दियो, मोबाइल खाली दिखाई। मोबाइल कैसे बतवात रहो? मोबाइल जान जाए कि तुम मेहरारू बतवात रहो कि तुम मालस बतवात रहो, कैसे तू बतवात रहो? मोबाइल तो ना दियो, मोबाइल फोन भी आवत है। मोबाइल तो ना या देखो, या फोन भी आवत है। फोन आवा है अब। फोन भी आवत है। पहले ही बताओ, पहले तू तू आपन दोनों जने आपन आपन सब मोबाइल निकालो, मोबाइल ना मोबाइल तो ना दे। मोबाइल ना दे। अरे मोबाइल तो ना दे, ना लगवाओ। रिस्क कौन चीज करते? ये बताओ, तू हमरे गाँव में आए, तू सब का करत रहे से झलिया भैया? हम सब बतुआत रहे, बैठा रहे ना आपन। बात करते हैं, दूसरे कोनो मतलब? मतलब ना पूछो ना तो ना तो अब्बे हो जाए बवाल। हो जाए, हाँ। दूर हो, दूर से बात कर। ए, कैमरा बंद कर। ए, पहले हो, पहले दूर हो। पहले दूर हो, पहले इधर आओ, ए। जाली मनाओ, इधर बैरन करो। बैरन करो। दौड़, दौड़, झलियो में काहे जात हो? झलियो में काहे जात हो? झलियो में का रहा थोड़ा? झलिया में हम मन हो जौन करी, मोबाइल तू हमार काहे मांग? कौन मांगे? या, मेरा का मतलब है, मोबाइल तू ना देबो ना? हाँ। ना दे पाई। हाँ? काहे ना देबो? ना दे मोबाइल। अरे, काहे ना देबो मोबाइल? जबरदस्ती करबो हो। हमार दाम लगा, महंगा मोबाइल लेके आ, सुनो, शांत रहा, दाम दाम के भदिल्ला दिमाग ना लगा। ए, तू कैमरा बंद करो, कैमरा बंद करो, कैमरा। अब्बे हो जाई हो। अरे दादा रे, अरे दादा रे। अरे करी की भाग, भाग। अरे दादा रे। चल गाँव चल, गाँव चल। गाँव पहले चल, पहले गाँव चल दादा, बुलाए ला जाई यार। ये तू मिले क्या जाने का करे, झलिया मारी नहीं दादा हम। हाँ? चलो गाँव, गाँव बुलाए ले। बुलाए ला तब ना निपट लेन जाई, निपट लेन जाई, चलो। चलो बुलाए का, पहले आने बुलाए ले क्या उनका? क्या मार के बुलाए ले तब निपट जाए। चलो।